निकाली नोट करारा, तब लचकी कमर दोबारा। रउआ फेलो बानी हमरा चालू बा। बीड़ी डाला। आए लवा चला, ए भौजी, ए। अरे काहे हमरे साथे आवत है? जब कहत रहे जिन जा, तू तो कहे चल भौजी हम चल देई। ना लेवा चला ना, लेवा चला, मटका लेके आवा। इनका देखा नाचत है हम, मारे गांड फाटत बा। लौरी बिना चटनी कैसे बने, कैसे बने राम, कैसे बने? फुलौरी बिना चटनी कैसे बने? अरे साला, पूरा जल्दी जल्दी खाद वाद बहाई ले, गेहूं बोए के ट्रैक्टरवा लेके आवत होई। आ जाए ट्रैक्टर बोआई दे फटाफट, यानी काम हो जाए हमारा जल्दी जल्दी। बड़ी सरवा जमात बे। अरे राम हो, थकाई लगे साला। कुल छीट के नुमुक गए खाद, लेकिन साला अबे ट्रैक्टर वाला अबे तक ना आई है। देखो सारे कब्बे बुलाए रहे हैं कि 10 बजे चला आए, अबे तक आई नहीं आए साला। तब लेके आवत होए, अच्छी देख ले, छीट के नुमकई यही, एक बार जोताई दे, तब गेहूं छीटी। ए, चलबे ना बाजार उजार है, चलबे ना सामानो खरीदे, बिहान दिवाली है। तोका बजारे क परी बे हियाँ ससुर, हम सुबेरे से आए खाद पानी छीटत हई, ट्रैक्टर आवत होए, तोका खाद मतलब बजारे न परी बे, तोहार का दिवाली त्योहार वही परी बे। खेते के पड़ी बा, दिवाली न मनाई जाए तोहार आए साल भरे के। जाओ बैठ के वहीं चापू तू, मैंने वहीं घरे न पहुँचे ना तब चापू ऐसे, बिना काम वाम के कैसे खाबू हम तब? ना जानी, हमका सामान खरीदे के बस। और कुछ तोका सब काम करे के बाद ले, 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 चली आइबू मुँह बनाई के। हमका हे चाही, हे चाही। हमका चलो सामान खरीदे दिवाली के बस। हम खेते बारी के ना जानी। दिवाली आज है, कल है। कल है तो आज सामानवा खरीद जाए, कल बंद रहे सब। राय दे जोताई बोआई के? हाँ, राय दे। अबे नहीं रे, कह दू, दुई बोरा सारे के गेहूं भेज देही, दुई बोरा चावल भेज देही। राय चलते ही हम हाथ गोड़ धोए के वहीं हमका बैठाए रहा, वहीं बैठाए खियावा। हम ना जाने कुछ ना है, चाहे जैसन हमका सामान चाही बस। जे वहीं लुलु लुलु कह चली, हे सामान चाही, हो सामान चाही, बस इनका आउ काउ करे के बाटे। हम मेहरारू चला, कुछ चला, करे के चला बा ना। बाजारे, बाजारे चला बस। अब खेत ओत के काम ओम धरा थोड़ा। आवे लागू हो तो एक नाई के एक लोटा पानी ले चली। तो पानी पीबे, चला घरे पिए। चला, चला, ले चला, फरुआ उरुआ ले चला। तो का सब कुछ काम ना रहे तो चली, अब चला बाजारे। हमारे चला बेसाई तो का खूब बढ़िया से घबरा जी। पैसे कौड़ी वैसे ना आइन, चली अब यहीं। साला का बताई मेहरारू जौन बाटी। धरे ही 1000-1500 रुपये हो चूना लगाई दे का आई? हाँ, तोरे मारे त्योहारे न मनाई जाए। मनाओ खूब बढ़िया से। जा, कल्ले, कल्ले बहकाए दे के जाना, आज जाए न पड़े, चली जा। अरे, कहाँ वो रह गए? अबे देखत है, इनका बहुत लुकवावत है। सामान वामान बाजार में ना खरीदवावे के, कि खरीदवाए दे। हियाँ बैठे आ, देर होत बा कि नहीं? बाजारे चले के। काम के ही दिमाग जिन खराब करा, गोड़ पिराई लग रहा। काम हम ना करे, हमका सामान चाहिए, चलो हमका पहले दवा दे, तब आके बैठे आराम से। ना देखा तब भगे चली जाता, भगे चली जाता, गोड़ पिराई लग तो का करे, हम जाने हमरे के तू चलत हा। तो ओकर बस वही परी बा, भियान दिवाली आए, दिवाली बैठे रह, 2 मिनट सोता ही चलता ही। तोरा इतना थकान लग गया बा। बैठ तू, तो ओकर काम है, मतलब काम कुल परी रात बाजारे बाजार। ससुर कोयरीपुर बिचाई नहीं जाए, बहुत बाटे दुकान, बहुत सामान बाटे, बहुत मिल जाए। बंद हो जाए, मिले ना, जानता कि नहीं? अरे यार, बंद ना होए, मैं खुलवाई देबे। कोई दुकानिया वाले सामान घर में से ले लिए, टेंशन नहीं ले। घर में से ना, दुआरा में से ले लिए। जानू? चल, अब मैं लाई लेबे, हाई हाई जिन करा, टेंशन जिन ले। अरे, सब बिकाई जाए, लेक बा दियली लेक बा, हाथी घोड़ा लेक बा, मूरत लेक बा गणेश भगवान के, और पड़ाका उड़ाका लेक बा, देवरवा चाहत बा। का होए ई कुल? हाथी बैठबू का? अरे, छोट के लड़किया दगाए ना। अरे, हाथी दगाए? हाँ, गट्टा लइए, जौन खाई जात है, वही समनवा लेक है। अच्छा, अच्छा। तब और कुछ लेक बा तोहका? और का मिठाई उठाई ना लेक बा, और सामान लेक बा, सब्जी उब्जी। पूड़ी सब्जी बने। अच्छा। मतलब 1000-2000 चूना लगउबू जरूर। अब खाऊ में कंजूसी कइल जात है, चाहे 1000, चाहे 500, चाहे जितना जाए, जाए दे। साल भर के त्योहार है। चला, ठीक बा, कौनो बात नाहीं। लेकिन हम बाजारे ना जाब, चली जाओ, अपन खरीद लेके आओ। तो कैसे अकेले चली जाबे? जाए, उ ढिलढिलवा के लिया जाओ। ये बात नौटंकी ना निक लागत, जनता के नहीं, नहीं खर्च में सब भेजत है। अपने जात है कदम बाजारी लिए के। हमरे जब सहूर हो नाई, नहीं तो का जाए अरे, सब बजारे। पूछत हन, कहाँ गए नो? कहाँ हो गए? का बिजनेसमैन है, बिजनेस करत रहत है। भेजत हन। तोरे कुछ सहूर होए कि नहीं? कौन सहूर होए? हम जाब सारे ने दुकनी वाले, तू जाबो सस्ते में मिल जाए। हम जाब सारे कौन महंगाई देही, तो ओकर देख करज कही हम बढ़िया मेहरारू बा, भौजी बहुत। ए भौजी, ए भौजी, यहाँ, यहाँ, हमरे खीर मिठाई ले ले, नहीं हमरे हियाँ से ए गोला ले ले, बंदूक ले ले। अच्छा। सस्ते में दे देही। अच्छा। दो चार ठे चोराव लेबू। ढिलवा है, उ? ढिलवा जाए, उ सार बहुत बढ़िया बाटे, वो लिया जाऊ, कल्ले कल्ले झोला में चोराई चोराई धर हम कुछ ना जानत, हमको तोरे साथे जाए के बस। हम अबकी उनके साथे न जाब। यहाँ लुबुर लुबुर ऐसे ऐसे छटका थी ना, हमका ई सब तो आम नहीं ला, समझी चाहे नहीं? जौन कहा, हम ना जाए, तोरे साथे जाए के बा बस। ना जाबे, जा। तोका पैसे दे, ऐसे ना जाबे। तू पैसे दे दे, जाए खोज जाओ, ना जिन जाओ, चुमरा, हमार दिमाग जिन खराब करो। पैसा उसा फेंक जाओ, हमारे गुस्सा लागत बा अब। अरे, बाहर और झारे रही। बाहर ना हुआ, जाके बा, फोटो खिंचावे का, क्यों देखा जाता है? लागत बा, ये करत है तू खेतवा में जाए के। है, हाँ, खेतवा में जाए के, वहीं काम ना हो, जाए थे हम लड़की ताके की बतावत ही हो। का पता सड़क की लड़की ना आवत हो तो? हाँ, हाँ, बात सही है। हाँ, ये बैठाए के हमको घरे में, तपना हुआ रोमांटिक में। तू तो खूब चमकाए चमकाए जात हो बजारे, हाँ? हम तो कहत है, तू चला सकत हो, काहे ना जाता? हम तोरे संगे ना जाए। तोरे संगे जाबो अपना। कैसे ना जाबे? हम पैसा दे देब, जाओ ढिल्ली लोग चला जाए। ढिल्ली के लिए के ना जाबे, उनके साथ हम जाबे नहीं करब। जा चाहे जिन जा, पैसा लई ले, चली जा चुमारी, समझू कि नहीं? हम ना जाने कुछ, हमका चले। का चले बा, पैसे चाहे चलबा करी, इतना टाइम नहीं हो, इतना ट्रैक्टर हो, आवत ही भी आवा। कितना खुशी हो ढिल ढिल बा। ढिल ढिल हो तो आई सार। जब देखा तब इनका ट्रैक्टर है, वो आवत बसर बाबा। पैसा मांगो, पैसा। अच्छा, पैसवा ही दे। ई 5000। 5000? अरे और का? 5000 भैया, काव काव लेबू? अरे, पड़ाका लेब, लाई गट्टा लेब, और सब्जी लेबे, ढपोंगा ये ससुर ये होई गए। ढपोंगा ऐसे होई गए, कितना इनका पड़ाका लेब? ई सर, कम का भैया, हम कुछ ना अरे, का मारत है? ये सर अड़वा लगावत है। इनका ये सर अड़वा लगावत है। ये इनका जिन मारा, तू खुद खराब है। तो हो के एक चटकना दे दे। का मार रहा हमका? नहीं है। ये सर अड़वा लगाए। हाँ। हम ना कल पूछा, गलती करा, अपना मारता हो का बेचारा का? छोटो है। ना है बब्बू। काम करा। तोहन पैसा ले और कचरा यहीं जिन कर और भाग जे जाए। हाँ, दे, 5000 दे, दे। निकाल ले। 5000 ना दे भाई, आओ, 5000 इस मोल ले आओ, 5000 रुपया ना दे भाई, हमें जोताई दे एक बार, कुल तो हम दे। जोताई उधार कर दे। आया भाई, हाँ। छोड़, छोड़ भैया, छोड़। छोड़म ना भाई, वो ना रुक जे, तोहन के गिन के दे देते ही ना, 5000 चाहिए। हाँ, रुक जे। तो 5089 रुपये। रुक जा भाई, ये गिने दे। फुका दे। एक, दो, तीन, चार, ला पाँच, ला पकड़ा, 5000 ला पकड़ा। अब इतना धई ले दे, जाते जोता। ये ले, ये बस ये कसार कचर जिन करे, हम जाते खेत जोताई लेबे। जो है, को का बेचारे बस आऊ। अरे, 5 रुपये को गोबाड़ा बेसाई दियो। ओकरे बाद गोबाड़ा कहते ही, गोबाड़ा नहीं, पड़ाका वड़ाका बेसाई दियो, नहीं सब दगाई दे गोबड़वा। यार, दसो तो कमजोरो होत बा हमका। अरे, यहाँ जैसे कहते हो, मतलब, पड़ाका वड़ाका बेसाई दियो, और जौन सामान ले खोए ले लियो, और एक महीने का राशन ले लियो उतने में, और निपोरवा जिन कहीं राशन ना निपोल नहीं है, इतने नहीं होत बा। तू ससुर ना में? तबे कहत रहो तू इंजा मांगे। का बात है उनका? अपना ना चल पाता साथे, देखा कितना मिला कि कितना नहीं। नहीं, जा आराम से, जमा देखा हो जाए। बाबूजी, एना नपोरा करत है। अच्छा, जा दोनों मिले, जा, जा दोनों मिले, भाग हाँ, तो आप अगर कम हो जाए, फिर मांग पैसे। अच्छा, जे बताइए, दुकान पे उधार लिखवाई दे। चल जा, भैया। लुटाओ तो ना, आओ करे तो ना। निकाली नोट करारा, तब लचकी कमर दोबारा। अरे वो फिर बानी हमरा चालू बा। उड़ी डॉलर, ओहो, उड़ी डॉलर तोरा गाल पर। आवा नाचा ढोलक गाल पर। उड़ी डॉलर। चला, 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 अब चला, अब देर हो गया। अरे रच के मजा ले दे, पाए पैसा खुशी है। का मजा है इतना? तुम आधा बकाया ले अपना तो दोनों जने। अब बकाया चला हो जाए। चला, चला, चला। हल्दी चला ना, बजरिया चली जाए। चला ए देवर, चली बाजार। हाँ, बाजार लौट के आई गए। तोरे गावे के सहूर हो बा कि नहीं? रच के अच्छा से गावा, इतना रोमांटिक है एकदम। अरे भौजी, मेटिया त ना लियो, जौन छुरछुरिया निकरत है। इतना सामान ले, अबे उधार कइके आई, तोरे भैया से बताओ, और घर गई है, बताओ तो जिन। मेटिया उधार करे, जब वो बाजारे जइहें, तब पूछिए सब ना, तब पता लागी उनके। मेटिया और एक फुलझड़िया, जौन रहा ना। अरे सब छोड़ा, अगले साल ले ले, हाँ। देवर, प्यारा से देवर है, तो का इतना सामान ले, तब उधारो कइ दे तोरे चलते में। चला, आवा, हल्दी हल्दी चला ना, तो भैया वहीं जर जइहें, जर के राख हो जइहें, जनबे गए थे उनका। जरी ना निपोर जाइए, हमें देखनी डरा जा सब। डरा ना, देखत रहे तो पड़ावे लागे जब ना, ऐसे इसका तो बचाओ भौजी। हाँ, तुम मरते ना हो, जान ला, वैसे मजाक करत। हम तो जानते नहीं, अरे मजाक करते हैं। तब अन्ना से छोड़ाउबे कर, मजाक करते रहे, मारे दे होई। तू का जानबू बाबा, तू अच्छा, चुप रहा। अब तो भैया आवे वाला है। चुप रहा भाई, उनके लगे पहुँच जब ना, ऐसे बरबरात रहब ना, और बोलेंगे, तब जान जाइए, हाँ, इन्हन उधार कइके आवत ना, तब इतना बरबरात है। आए, उतना खुशी का, यहाँ। सोचत है, वो सोचिए ने, इन्हन लागत है, सामान खूब घूम लेन, मजा आई इन्हन के। तभी मजा ना है, तब कहिए लागत बा, इन्हन उधार कइके आवत, हमका फंसाइए। उधार ना निपोर कहिए, इतना कहिए, 5000 दे रहन का। मैं तो रास्ते से जा रही थी। हाँ। अरे बाबूजी, तू तो मटका टाइम चलाता हुआ लाद दिया वो हमारे ऊपर इतना भारी, 1 कुंटल के। आए लवा चला, ए बाबूजी, ए। अरे काहे हमरे साथे आवत है, जब कहत रहे जिन जा, तू तो कहे, "चल भौजी, हम चल देई।" कहाँ लेवा चला ना, लेवा चला, मटका लेके आवा। इनका देखा नाचत है हम, मारे ही गांड फाटत बा। भौजी। चाहे जवन होए, अब लेके आवा हल्दी से। बस देवा जी, पहुँचे वाला है, घर ही ना आवा। अच्छा, उतरवा ले, देखा। बतावा, दोपहरे से आए हम सरवा काम नाव काम कइके, खनवा ना मिले, न बसनवा धोए। क्या, क्या, इन्हें क्या, तो पूरा मारी जात रही, कब हम सरवा बात कुछ सुनाता नहीं है, राइट? हम धोए धाए ना, ये ससुर काई कैसे धोए जाती। बोली, भाई दूर चला गए हैं ना, धोई, जाई खाई हम। का बताई राम हो, जैसा भुखिया लागत बा, ओसा गणिया मा फाटत रे। तो रास्ते से जा रही थी, मैं तो बिल्कुल, हाँ? अरे, चुप्पे चला, चला भैया ना, इनके बसनो माजे सहूर ना, माजो ना रे, तोरे चक्कर में सब होई गया, तोरे सामाने के चक्कर में। भाग चला ना तो हम हाँ, चुप मारे के चला, बोल। भैया बनावे भौरिया चोखा, भौजी बनावे रील हो। चली धोई ले एक थरिये, कैसे जाए निकार खाई ले इन्हन। अरे करे तोहरा भाई क्या आवत है? का करे, सामान लेत रहे। कहो बतावा, इतना सुबेरे गया भाई, मारत गया एकदम 4 बजे दे दिए। करे किस थरी और ये धोई नहीं रहे? अरे रही गए, जल्दी जल्दी चला भौजी ना, सामानवा चला जाए उठ के। उनका ससुर काव करे बा, हम ये भूखी मारे देता थरिये याद निक बेकार धोई कैसे चली अब खाई, अब आइए चला खाना दे, ले सामानवा ले है। हाँ, ले है, उधारो कइ दे। क्या उधार कइ दे? का करे? इतना पैसे लेके उधारो कइ दे हमें? कह ना रहे, पैसे कम पाई जाए। का ससुर कहे रहे कि समझाए रहे, कमाई ले रहे सामान, लेकिन साला माने सुनाई। हम ना ली। तबे तोका कहत रहे साथे चला, जान जा कितने के मिलते, कितने के नाहीं। तोका का करे के बाटे, बस पाउड वहीं के और का करबू, ले जा उड़ावा खूब। तो खइहे ना का? ना खाबे अब, हमार पैसे इतना उड़ाई दिए। तो ससुर चलो, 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 तुम सारे अरे का मारत है भाई दे, अबे तो नो मारे। चाहे मन बढ़ाए है, करता ही मन बढ़ाए है। इतना, इतना सामान लेके आई है ससुर, काउ करी है कुल? घर भर के छोट लड़कियां हैं ना, सामान मान ली इनका। कैसे ससुर लुटाई दें कुल? घरो ले जाए बेच दें, खेतो ले जाए बेच दें, तो घर दुआर ना बेचता, सामान लेता है। तोहार दोनों जने के ना अलगा ही चुरत रहा। तो का करी, छोड़ देवर हैं। हाँ, देवर हैं तो जाए ससुर उड़ावे ही जाए, राज हम खाबो ना, हम जा। एकदम अरे खाए ने भूख लाग होए। भूख तो कब्बे से लाग भी जाए, जीव तो जर गई तोका सब देख के। अब का करी, लेट होई गया इतना। 5000 रुपया लई गयो, वो उड़ाई दू, का तो 2000 बाकी ये होई गई, बतावा। का करी, सामान है, अब ज्यादा सामान जानते महंगा मिलता दिवाली का। जा भौजी, चला। हाँ, जा भौजी, चला, जा, सरऊ दोनों जन जा, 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 बने बने खा, जा, सारे ना खाब, जा, जा, जा। अरे, काहे गुस्सात हन? का गुस्सा? उधारे बा 2000 तो। ता दादा इहे लेके देंगे ने। अरे तो का? घर के चली आई हो। चलते ना, खानो खाई ले। चला भाई, ये रिसिया ये है, इतने में। का खाई ले? तू सब तो हमार कपड़वा खाई ले गया, दिमागवा खाई ले गया, का खाई ले? लोझा? चले भाई, संझा खाई पूड़ी सब्जी बनाओ, खाया लोझा ना, नपोर खाई लेना। नहीं, नपोर खाई ले, ये ससुर जो बात है ना। नौकरी फोन आ गया। अरे राज मारे के। तो हंसा, ले सामान ना, हंसबे करबू तू। राज दे, जानता है, मार देबा। तू दोनों जन ना आपन का ज्यादा जिन मारे, जन तक नहीं आया, इतने प्यार से कहते, "चलो खाना खा ले," ना खाई पाता है। तो न लई आई ने, जब बनाऊ खा, वही हाथी घोड़ा वही चढ़ और दौड़। हाँ, तू बैठे ऐसे। गोला बंदूक दे दे। हाँ, जा, जा। हाँ, जा ने। कहते साल भर एक त्योहार है, मनाए उठाए रच के अच्छा से, इनका हर साल नौटंकी करथिन। एक साल तो बाकी करा, करे ना करा, करा। का कही भैया? जौन कहीं नहीं बे, वो कॉमेडी में हाथ गोड़ सी के गांड बंदूक के, वो बाहर ही जाता है। ई सारे का आदत बढ़ गया, बढ़ गया भाई, ई सार कुछ ना कुछ बोलत रहे, तो ही सिखाए हो कुले का। अच्छा, हम का सिखाए? तू तो आप है, आपन सीखे जात, जात जा। गलती कर पे अपना दू जने लगोगे हमका? ओए, इनका देखा। देखा था भाई ये? यही सिखाए थे ना? तो का आगे बढ़ाओ तू सिखाए, तू बड़ा तू है। हाँ, वही तो कहत तब है। वो आए थे, दोनों जने गए, हमके भैया 5000 बचाओ, आज गया दोनों तब जने। तू कहत रहे चला, तंग ना गया। तू ही तो कहत रहे चला। अब तो ना रहे पैदल ही चला गए, हम भी ने गाड़ी घोड़ा जाई थे ना। हाँ अब भाई। पहले बात तो ट्रैक्टर आए जाओ, तोरे ताई चार चक्कैया टिकिया बुक करे हुई, बताए होते। बिने बोए जोते कौनो खाई लेबू, म बनाई हूँ। और का, एक दिन न बोए जाए ना खाबे, नहीं दूसरे खाबू दिन बोए उठे खेत। ऐसे जाए तो उन्होंने बकवास जिन कर, अच्छा, जा बनाओ ना, तब खाई जाए, चल, जा, अब जा, चलो, ठीक है, चलो, अब जौन होई, तौन होई, जा बनाओ, खा जा, जा। चलो। हम तोरा बनाओ, खा जा, अब हमारे ससुर भाई बासन वासन धोए है, भाई, जा वहीं। अब ना पूरा दिन कराओ, दोनों मिले जब बनाओ, अब आओ बहू ना हम बने ले, तब बन जाए, बताए, आई जाए, अब खाई ले, जा, ले जाए अब। कैसे बनाओ? तई बनाओ बे, तोर भौजी बनाए, ससुर ने चला जाओ, नहीं तो हम बताई देता ही। गए जी, जब हाथ चाहिए इतने हम जाए जब ओलरी बन जाए तो तब जाब खाए।